बता दी। का कहते बाऊ? ना। कुछ ना, कुछ आराम ना। है? हाँ, अरे बच्ची, आराम हो। हम जौन कहले, उ सही है ना? हाँ, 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 हम बाप बने वाला है, ये मतारी बने वाला है। देखा बुढ़ौती में। हाँ। चला, चुप, हट, हरामजादी। ये मिलल नहीं तोसे का? हरदम खिस निपोरत रहत है। जाए तो हम भौजी बन जाब, भौजी बन जाब हम। हाँ, हाँ, पतोहू, तू भौजी बन जाबू। हाँ। लेकिन ये बुढ़ाई में बुढ़िया लइका पैदा करत है। का कहत है बताओ? कुछ बुढ़िया गइल ना, कतो लौकत गइल बुढ़िया। चली काखे रीला बना के डाल दे। आ ना जा बुढ़िया, लौकत उकत तो ना बा बुढ़िया। गइल केहू के दुआरे बुढ़िया। चली फट से रील बना के लब से डाल दे। सासु मारे तानवा, ससुर मारे तनवा, तनवा ओनहु मारे न, तनवा ओनहु मारे न, जे मोर कइले सेंदूर दनवा, तनवा ओनहु मारे न, तनवा ओन ई का होत रे पतोहिया? कुछ नहीं बूढ़ा, कुछ नहीं, कुछ नहीं। कुछ नहीं होत है? नहीं, कुछ नहीं, वैसे ही बस देखत रहली मोबाइलिया ऐसे ऐसे करके, काहे लौकत ना मोबाइलिया। तब का यही गाँड़ कुदावत है, कुछ नहीं होत है त? नहीं अम्मा, ऐसन बात ना, गाँड़ ना कुदत है। आजकल के पतोह नहीं, पतोहा आई गई हैं। जब देखा तब मोबाइल निकाल लेइहैं, ओठलाली लगा लेइहैं, ओठ रंग लेइहैं, उही मोबाइल में पता नाहीं काउ टिप टाप करत हैं। एक त केथाउ लायक बाटिन नाहीं, न त एटै से, न पेटै से, न केथाउ से। जब से आइ बाटिन, झूरा जैसे भैंस खाए वैसे खाती हैं। कुछ पता ठिकाना नाहीं चलत इनकर। इतना बड़ी बड़ी मेहना मारत हो बूढ़ा, ऐसे नाहीं कही जाला। ऐसे काहे कहत हो? दर दवाई करबू तब ना। दर दवाई कइ देई? महीना में 30 दिन होत है, 30 के 30 नाहीं, बत्तीसौ दिन दौड़ते त रहित है। हाँ, एक दू दिन। गल्ली नाहीं छोड़त है। बाबा, बीबी, ओझाई, देवाई, दवाई, दुआ, कुल तो तोहई बदे करौते है। एक क्षण नाहीं बैठत है। गोड़ तोड़ के धई देत है अपन। हम बुढ़ाई अपन नाहीं देखत है कि हम बैठ के अब दू रोटी खाई के आराम करी। तो तोहरे मेहना मरले हो जाई? तू मेहना मरबू, हमरा हो जाई? जब भगवान दइहे तब्बा न लेबू, तब्बा न हम खिलाइब। हमरा बड़ी शौक बाटे कि एके पोता पोती होइ जातेन त हमरा लगे मुँह बोलारउ बैठतेन, लेकिन तू पता न कहाँ हमरे नसीब में बैठाई रहू है। ई बतावा, ये अपने बस का हा कि पोता पोती तोहन लिया के दे देई? अरे भगवान दइहे तब न तोहन देब कि ला तू खेलावा त बोलावा। अब त हम तो कुल कई ना आवत हई, का करी, हमरा कुछ बसई ना चलत बाटे। का काकी? का रे बच्ची? गल आलू कुछ भयल? अरे आग लागे जाए भी यहाँ से। आग लगौने बाबा बीबी भय बाटेन और डॉक्टर भय बाटेन, खाली रुपया दुहत हन, एक ठे न फायदा होत न काम होत बाटे। बच्ची, हाँ। कुल गल्ली छानी मारे, हाँ। बाकी ये ठेठ के ठेठा रह गए। अरे ए काकी, बुढ़ौतिया में तोर दिमाग सटिया गल, बूढ़ा ठेठ नाही ठाठ होला। अच्छा, हाँ, हाँ, बच्ची, हाँ। दौड़त दौड़त ना हमार बुद्धिया हेराई गई बा, जाने। कैसन बेचारी सदमा में चली गलीन। हाँ, उघा लाखे कूदत रही, देख, हमें गाँड़ हिलाई ठीक लागत ना, जाने। हाँ, गाँड़ तो बीच में पतो अच्छा, एक गाँड़ जा पटका। गाँड़ हिला में नहीं निक लागत। एक तो लड़का बच्चा रहत हैं, दिहो चला अपन लड़कवा ले, समझत है बतिया ना? हाँ, हाँ। जाने, बहुत बुरा लागत है हमें। सही बात। ई कुल काम, जानू कि नहीं? अच्छा, तू कहता हऊ पासो परोस के चढ़ावा तो गोनहू लक्का, आ तू कह दो कल ओनहू कहिए, ई भी सोच ले हा, तब ना बर्दाश्त हो। हम तो ये खाली 5 साल हो गइल ना भइल ना काकी। हाँ, 5 साल भल ना भयल, ई कहत तो बाबू मेरे सामने की ठाठ। अच्छा चल जो काम ठाठ गइया भैंस रहन, इंसान ना रहन। अरे का भगवान सब गढ़ के डले रहे। अच्छा कह देहन तो कह देहन, का भई मन बड़ी बात कवन बात है? जिंदगी भर डेरवाई कैसे रखा, का करब? जा काम कर, हम जाते घरवारे, हाँ, अपने ओसारम जाते ही। जा। मड़हा में। कपारे चढ़ जाती। जब देखा तब अंडा ही बंद एन्ने सूझत है। चली कोयर नाई देई, ई पतोहू और पतोहा के भरोसे अगर रह जाब ना, भैंस गोरू उपवास कई के मर जइहैं। खूँटा पगहा तोराए के पूरा गाँव नाची नइहैं। ओन्है का करे के बाटै? जिगाए त हम हई न, जबले हड्डिया में जनवा रहे, तबले न जिम्मेदारी लेइहैं ये सभे, न जिम्मेदारी लेइहैं। अरे, कैसन पेटवा पिराता, मना औंतियात बाटै बन्नै हमार। काहे के? कैसन उल्टी होत बा भगवान, हैं? कुछ तो अंड बंड खाए ना रहे कि कि बदहजमी होइ गई हमरे, काहे क उल्टी होत बा? ए काकी! आई, हमें कैसे ना का बच्ची? कैसन? का भयल? कैसन तोरे मचली उचली आवत हिया? पता ना बच्ची, ये कोयर नावे जात रहे हैं। अरे हम बोली, ए, ए करत हऊ, हम कही कैसन का भयल काकी? एक बैगे पेटवा पिरान है। हाँ। औतियाए रहा कब्बे से। औतियाल है? अबहीं क उल्टी होए लाग बच्ची। अरे काकी, और जैसे जीव कैसन करत बा? अरे बच्ची, पता ना, कुछ तो ऐसन चीज खायो ना रहे हैं। पता ना काहे के जवन है उल्टी होत बाटे हमरे। नीचे पेटे उठे हऊ का? नाही बच्ची, चाय वाय पिए है, चाय पिए है। ए, तोरे तो बहुत तेज है। चल डॉक्टर उक्टर केन जाबू? ना पटाए बच्ची, जाए को होए ना। हाँ। जाए को होए ना, और कुल पिराए लागे ना। कोनो वैसन तो बात तो ना काकी? चुप रहती, तू पागल है का रे? हैं? का रे तोके हम जवान देवान देखात हई? हैं? जब सब लगी काकी तो केकरे ओर ताकी, कैसे पूछी? अरे, उल्टी होए के मतलब तोके उहे सूझता। अरे, उमर समय होत है बच्ची, कुल चीज के। बात सही, लेकिन बिना उमर और समय के हो जाला। चुप, हरामजादी नहीं ते। का डांटत हूँ? तू देखली ओकायत, ओकायत तो हम कही देख। का रे? जियरा अजीब लगत है हमार, तुहार कुल उल्टी कइनौले हऊ। कहाँ जात है तै? हैं? हम जात रहली है गोहरी आने। तनके हमरे मड़ैया हमें पकड़ के पहुँचाए देती। हमरे घुमाए बाटे, बहुत तेज घुमाए बा। तुहे देख के तो हमें घुमाए देत हउआ, तनी बंद कइले रहे तब उठाइब हम। चल अच्छा, चल, चल, पहुँचाए दे। अरे राम रे, बिना उमर समय के कांड कइके बुढ़िया खाली भइल है। चुप रे, बिना मतलब के बात जिन बोल कर, अंड बंड। दिमाग खराब। चला। तनी धरे रहो बच्ची, कस। हाँ, कस के धरे है। तनी धरे रहो, धरे। आराम से बैठा, आराम से बैठा। हाँ, हाँ। हम जाती लगे ना, हम चिल्लाए हमरे बूढ़ा, जाती काका के भेज देबै। अच्छा, जो, हाँ, जो, दे। ये कह दो तोर बूढ़ा उल्टी उल्टी होती। हाँ, हाँ, जो, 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 जल्दी से पठा दे, देख तोर काका कहाँ नोक पठा दे। लास्ट बेरी पूछी। का रे? उहे जौन पूछली है। भाग जाऊ नहीं, जवन मार मारा बाबा ने। पागल का जनी के हाँ के। हरदम इन्ने बौराहट छाए रहत है। हरदम बौरार रहथिन, भतरवासी रहथिन। आई हैं हमें बुढ़ाई दैया परेशान करई। हरामजादा। बतावा, कब से उल्टी पलटी हमरे होत बाटे, पेट पिरात बाटे। न तो बुढ़वई देखान, न पतोहियई देखान। दुनिया अपने स्वार्थ में मरत है, अपने मान स्वार्थ में पतोह लगावे और स्वार्थी बुढ़वा होई के बाटे। अरे ए बूढ़ा। अरे कहाँ रहा निबौरू, अबहीं का आवत है यार? हाँ? का भल सुने जैसे वैसे आई है, का खाए हुए रहू? का लिया एक पोलाव खियाए दे रहा, हाँ? का खाए रहू है? बासी भतवा त नहीं खाए रहू? चुप रहता भगवती के लूटू बुढ़ऊ। बासी भात। अच्छा, चला, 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 डॉक्टर दिखा दे। ज्यादा बार उल्टिया भइले। कब्बे से गोरुअरवा गए रहे, होत होत एकदम हमार पोतनहर सोतनहर आत पोत कुल उलट पलट गई है। अबहीं का आवत है जवन। अरे, वहीं चिल्लाए चाहत रहा नहीं, बगलिया त रहे, सरपत काटत। सरपत काटत है। यहाँ मर जाए तू, सरपत काटत है। चला, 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 चेक करा दी। कहाँ लिया चलबा? पंधारी के यहाँ लिया चल, डॉक्टर के यहाँ। चला। चला। चला, चला, चला। अरे, हमें घुरावे के चाही त। चला बूढ़ा, तहूँ एक एक के फजीहत पाले रहबू। हे बुढ़ऊ। का? डॉक्टरवा का बताइस, काहे खोत रहा? का बताई तोहें, का बताइस? हैं? का बताई तोहें, चला। अरे कुछ तो बताइस, दवाई वाई देहेस ना। का बताइस? खुशखबरी बा। हाँ? खुशखबरी बा। के थक बुढ़ऊ? तोहरे लड़िका होए वाला हो, हम बाप बने वाला आई, बाप। अरे बुढ़ऊ, भगवती लूटू, तोहें समझ में नाहीं आवत है? बाप बने वाला है बुढ़ाई में, हैं? गाँव जमाना का कहे कि इन्ने बुढ़ैया में नाहीं लजात हन। कैसन लजाई हो, हैं? अरे कहाँ मुँह देखइबा यही उमर में लड़का होए त, हैं? यह उमर में लड़का? और का, बेटवा पतोहू जेकरे नाय होतन ओसे पूछा, 16 तीरथ 14 धाम दौड़ी ना आवत हो, तू लड़का होता तो कहाँ मुँह देखइबू? सकता मुँह देखावा तू? अरे बुढ़ऊ, उमर समय होत है। का उमर समय? हाँ? अब का करी हम बतावा? का करबू, पैदा करा। जा बुढ़ऊ मुँह फुकौनू निबहुरू। चला। पतोहुक नाय होत ना, भगवान कंचोदऊ पतोहुक नाय देहन है। ई बुढ़ाई दइया लड़का होत है। अरे देबे करिहैं, पतोहियो के दइहैं, तहूँ के दइहैं, सबके दइहैं, भगवान हन। कुल हमही करी, सारा काम धंधा कुल हमरे नामे लिखावला, उनके लोग के लौकबा ना कराला कि देख ले, बस खाली बूढ़ा के हुकुम जनावे बदे, मेहना मारा बदे, बस तुरंत तन्नी से इतना से ओर पा जाए। ओकरे बाद में हमार एकदम न्योछावर कई नाम। काम ना लौकी, कैसे बुढ़ाई में ना सेठिया गइल है ज्यादा। काम उनके तो लौकाला नहीं, आँख फूट जाला उनका, आँख ए का। दुल्हनिया, का? उ ले, काकी के टंगाए उंगाए के ले गए हॉस्पिटल, तबियत ना सही उनकर। बूढ़ा के तबियत ना ठीक है? कैसे ना हंसत रे? गइली त अरे, ते एकदम से ऊपर ना चल गइली, तोरे नहीं, नहीं, खत्म हो ई ना करी, दवाई गइली? हाँ, अरे, कुछ गड़बड़ उड़बड़ का औकात बकात रहनी है। ओहो, ई तबियत अनपच जाना लोग, पा जानी ना, खा लेनी, अनपच हो जाला पूरा। छूले रहल है। हाँ, पुरनिया का शरीर है ना, अनपच हो गल होई। रात भर, अरे, ये जितना पइहे रोटिया कुल मसक जइहे, त का होई? बुढ़ाई के शरीर त हिसाब से खाना। भूख लगल बुढ़ियन के। हाँ। लेकिन हद से ज्यादा कुल खाए लगे नहीं, बड़ा दिमाग खराब होला। सही कहत हो। चला, ठीक हुआ। ज्यादा कैसो गइली, मैं जिंदगी तक लिए तो शांत बा कम से कम। कत्तो से आओ, हमेशा देखा, गरम डंडा काकी माई है, बीमार रहा है, नहीं ठीक है? हाँ। और हमार त काकी माई है भैया, हम त अइबे करब देखे ताके। हाँ, चला ठीक हुआ। तनी पतोह है, त गस से रहल करा। चला ठीक है, वही है, त हम तुम्हें बोला देबे। हाँ, चला मैं बोला दे, आई देख जाब हम। चला ठीक, हम तुम्हें बोला देबे। पतोह है रे, बुढ़िया बीमारी है, तेरे हँसी है। आइ ले, जा इनके बोलावा हो, बुढ़िया आधा नौटंकियो कैले, खा ले गाड़ी ले, त अनपच होई जाई। का करबा करा। चला, बैठा। जाई हम पतोहिया बताई? हाँ? जाई हम पतोहिया बताई? नहीं, पतोहिया का करे बताइबा? हाँ? बड़ा खुश भा बाटे। पतोहिया के बतावे जाता। पतोहिया के जिन बताओ, नहीं अरे, बतावे तो होबे करी ना। नहीं, जिन बताओ। पतोहिया का कहे? कहे बुढ़िया बुढ़वा बुढ़ाई में लड़किया होआवत हन। का भा लड़किया होआवत हन? लड़किया तोहे नाई लाज लागत बा, बाकी हमें लाज लागत बा, जाना कि नहीं? ए बूढ़ा, जमाना अब दूसर आइ गयल। अब इंटरनेट वाला जमाना आइ गयल हौ। इंटरनेट से लड़किया होत हन। बुढ़ापा और जवान में कौनो फर्क नाई बा। तू तो बहुत चोखा इस मुँह बनाए है, तोहे बड़ी खुशी होत बाटे बुढ़ाई में लड़किया होआ के। खुश त ये सीना चौड़ा कर डोलब। हाँ। लड़किया भयल हमरे। बतिया काहे इतना परेशान हो बूढ़ा? हमरे लाज लागत है, जाना कि नहीं? काहे लजात हो तू? कलयुग आई, कलयुग में कुछ भी हो सकला। अच्छा, कुछ भी हो सकत है। अच्छा, ई बता। पतोहू खोज चाहे ना, हमरे होई गए, अब उल्टा होई गए ना। कौनो धाम त नाई छोड़े पतोहू दौड़त दौड़त लेके। हाँ, तो इहे भगवानवा आउ गजब बाटेन। इहे चीज ये पतोहिया के दे दे के चाहत रहा। भगवान का लीला अपरंपार बा। अरे, तो हम के देलन छप्पर फाड़ के। छप्पर फाड़ के देते हैं। अच्छा, और जाई नौनिया घुरा ली? केथा बदे? कहावत, कहावत होई ना। उहे कहा नाई बाटे, कहता रौ न भाव, तब से नौनिया बोलाइ लिए हैं। बुढ़वा एकदम सठिया है के बाटे। कैसे रौ न भाव? अरे भाई, हम देख का है, बड़का कागजवा में देखावत रहा, लड़किया नान भरे के रहल है। तू तो गजब बतियावत हो, जना तो जनबे नहीं कर तू बारे बूढ़ा। बूढ़ा ऐसन बतियावत है, जना जनबे नहीं हमार तो मुँह एकदम करिखा अरे, इतना बड़ा लड़किया बच्चा कह देन, पोती पोता हो गया, भाई जनबे नहीं करती। जाई? हाँ? तब पतोहिया के बुला देई? बुला दे, लेकिन बताया जिन। अरे, बता दे तो सेवा सत्कार कायदे से करी तोहार। का सेवा सत्कार करे, ओ करे होता है ना। पतोहू, पतोहू। का बाबू? अरे आवा भैया, इतना खुशी के दिन, अब कहाँ बाटू भाई? बताया जिन, ध्यान रखना। का बाबू? बताया जिन। कुछ ना पतोहू, ऐसे पेट पिरात रहा, हाँ। उल्टी होत रहा, कुछ ना बा। अच्छा, तब ये तब सही हो गल? हाँ, हाँ, सही हो गए, दवाई लेके आए हैं। दवाई लेके आइलू? हाँ, हाँ, दवाई लेके आए हैं। आराम बा ना? हाँ, आराम बाटे। अच्छा। हाँ, बच्चे कुछ हो रहा हो, ऐसे गरम ही से उल्टी पलटी होत रहे, आराम बा। हाँ, तो ऐसे उम्र के हिसाब से खाल करा, अचर पचर मत खाल करल करा। कुछ तो ना खाए रहे बच्ची। तब काहे ऐसे खाली हो? वह बता दी। हैं? का कहत है बाऊ? ना, कुछ ना, कुछ आराम है? हाँ, अरे बच्ची, आराम है। हम जौन काले वो सही है ना? हाँ, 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 हम बाप बने वाला है, ये मतारी बने वाला है। देखा बुढ़ौती में। हाँ। चला चुप, हट। हरामजादी। ये मिलल नहीं तोसे का? हरदम खिस निपोरत रहत है। चला जाए तो हम भौजी बन जाब, भौजी बन जाब हम। हाँ, हाँ, पतोहू, तू भौजी बन जाबू। ए, हाँ। लेकिन ये बुढ़ाई में बुढ़िया लइका पैदा करत है। का कहत है बताओ? कुछ नहीं, कुछ नहीं, हम कुछ ना कहली, ए बूढ़ा। अच्छा, ये बतावा, तू बुढ़ाई में लड़का पैदा करत हऊ? ए, झूठे कहत हन पतोहू। झूठे कहत हन? झूठे ना। अरे, जौन उ अल्ट्रासाउंडवा कराया, ओमा देखाल ना रहा, झूठ बहुत तो। मुँह बहे हा तू। बन रे, मोरी भगवती माई लूटू रे लजात माई। ना हन। पतोहू तू लजैलू है, तू लजैलू है, जब हम तोसे पूछली है। चुप रे, हट। आए हैं ना, मैं जीव जा रहा। आई हो, जरने में फौरन ना आवे, आए हैं। देखिला। उहो देख ला बूढ़ा के। एमा लजाए वाली कौन बात बा? अरे जैसे हैं? तोरे लाज शर्म का हम मुँह देखइबा। अरे कैसे मुँह देखाई पतोहू? बुढ़ाई में अरे तोहर लेके 16 तीरथ 14 धाम दौड़ी ना आए, लेकिन जब भगवान जेके देवे के रहन वही के देत हन ना। हाँ, अपना बदे जात रहनी, अपना बदे दवाई लेत रहनी, अपना बदे नहीं रे बच्चे, हम तोके भी दे जात रहे, लेकिन भगवानो अंधेर बहुत कह देन, का करी हम बताओ? पार्सल हो गेल का? हाँ, चुप रे, मार दे, बाय मुँह टूट जाए, जानी? बहुत बोलत है। अच्छा, जा तू उसमें खड़ी का हो, जा गउँवा में हल्ला कहवा। हाँ, जब ढोलक लगा पीट देब। हाँ। कि हमार बुढ़ा के लड़का हो। हाँ, सही कहू, सही कहू। अरे मोरी माई रे, बुढ़ाई में शर्म आवे के चाहिए। चुप रहता, बुढ़ऊ नहीं मारा, मुँह टूट जाए तो। बहुत खुश भा बाटा जवन, जाना? केहू जिन बताया। तू सब हो। केतना दिन तक छिपाइबू? हाँ, छिपाइबू, कल खुद ही ऊपर आई। चाहते और हमरे पीछे पड़ गई है। काहे ना पड़ी? मारे बॉय ने तोहर थोबड़वा लाल होई जाए। मारे लायक ना हऊ अब तू, मारे लायक ना हऊ अब तू। का जानी को बुढ़वा ही बुढ़ाई में लइका पैदा शर्म ना लगल है। कैसे बोलत हैं, देखा तो। करे, तन्ने के लाज नाहीं लागत, हमसे खिसकड़ी करत हऊ? तोरे लाज लगल ही बुढ़ौतिया में। हट, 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 ये देखा। जो, जो, तो नान हल्ला कर, हल्ला कर, गाँव के बटोर। लड़का हुआ था, कक्का बाप बने वाला। हाँ, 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 हाँ। जाके ढोलक पीट। हाँ, हाँ, बजनिया गुरा दे पतोहू, बजनिया गुरा दे पतोहू, बजनिया। तू मुँह फुकौनो निबहुरू, तोहरे लाज नाहीं लागत है? बुढ़ाई दाई लड़का हुआ, एक डंका पीटत हा तू, हैं? हैं? डंका पीटत हा? काहे बूढ़ा? अरे, वो उनकर वाला डीजे कह दी, सोनू वाला, सोनू वाला। अरे, लाज नाहीं लागत बाटे। संझा के प्रोग्राम कह दी घरे। चुप बुढ़वा मुँह फुकौना, निबहुरू नहीं ते। अरे ए बूढ़ा ए, अच्छा भड़वा वाला नचिया कह दे। हट, अब हम रहबे न करब, हम जात हई, हट, हट। कहाँ जात हऊ? ए बूढ़ा ए, अरे मोछे वाले मिर्तिया कह दे। अरे छेना का ऑर्डर दे देत है, रुका, रुका, रुका। खाता? अरे बहिनी, अत्याचार कैले हमार काकी कक्का। का करबू? जा ए भगवान, एक कंचोदऊ तोहार आँख फूट जा। ई बतावा, हमके बिटिया बेटवा देवा के जगी बूढ़ा के हमरे दे देता। बतावा, इनके लाज शर्म नहीं लगल काकी हो। काहे की जात ही पतोहिया बिना, ऊ मांगत रहनी अपना ही बिना। हमहू के लगत ह। लेकिन शर्म ना बतावा, लगी? का, अब बतावा, हम मांगत हई बिटिया बेटवा, भगवान कंचोदऊ देथन हम देवर ननद। का करबू, भगवान के अनभली हन, चला जाए दा, जौन मर्जी तौन करावा। शर्म लगत भाई, कैसन है नहीं, भाग।